जानियो, हम बोलाइत बाटे हम, रुकी जा। हे हमार अर्धांगिनी, हमार मेहरारू, अब तो हम तोर मनसेधू होइ गएन ना, अब तो हमरे नावे से बोलाइबू दादा। अरे कम से कम कल्लू जी तो बोला। ढेर मठुराई ना करो, जानो, हम बोलाइत बाटे। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, ए दादी, कहाँ है ललका काकी, दखिनहा काकी? ए फुलगेना, फुलगेना हो। अरे कम से कम हमरे मम्मी के तो सासू जी बोला, सासू मम्मी बोला। काउ काकी काकी करत हो दखिनहा काकी? ये हमार फुलगेना, हमार मेहरारू, वो हमार अम्मा हुए तो तोहार सासू अम्मा भई, तो उन्हें मम्मी बोला, मम्मी, जानी? हाँ तो आवे दे बड़की अम्मा के, आवे दे भाई, देखा तारी इज्जतिया बनवाई दी बाटे हम। एक तो उनके लोग आवत नहीं है, ऊपर से तुहू सासू मम्मी का मनसेधू का, हाँ नहीं तो का चाहत है तुहे हम सैया कहीं सैया? इहो बेकारी नहीं बाटे। अगर तू हमें सैया कहबू ना, तो हम तुहे चले छैया, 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 चले छैया, छैया, हम तुहे गाना सुनाई, गाना। चुपाई मार के ठाड़े रहो, बोलाइत बाटे हम दादी का, देखो हमरे बोलावे दौड़त यही। अरे रहाई दे फुलगेना, अब एतना तारीफ ही ना करो, तब इन्हें से बोलौते तो बाटियो, क्या बाबा बहिन तक के, आवा क्यों? ये फुलगेना ऐसन बात नहीं कि तोर मजाक उड़ाइत है, हमारे घर वाले हइये ही धुसधुसिया, आवत, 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 आवत ना, महज्जर बीत जाई यहाँ तक के। हाँ, डेराम गोड़ डालत, डालत चलत ही उनके लगन के गोड़े में जाता बाना बाटे, जाता। अपने आप के तू ढेर हम बनाते हो। हाँ, तू है हमार इज्जत करे के चाही। तुमसे बड़ी हयन, बड़ी हम। हाँ, हाइटियम बड़ी हयन, उमरियम बड़ी हयन, साल 2 साल। कुछ नहीं, अब हम तोहार मनसेधू होई गएन, तो अब हम बड़ा रहबै, तू नहीं बड़ी हो। हाँ, एक बार जब बियाह होई जाती बाटे, तब मर्द बड़ा, मेहरारू छोट। क्या कहत बाटे? रुक जाओ, आवे तो बड़की मम्मी, कब हम कुल बताई थे, जौन जौन तू बोले हो। बहुत तोरे बकवास करे आवत है ना। ये कहत बाटे हो कि फुलगेना के कहे पे हमरे नहीं अइबे? मने देखा ले हाल, हमारी पतोहिया हमें बोलावे, हम अइबे ना करी। हाँ? वाह रे सास पतोहा, मने देखा ले हाल, बड़की मम्मी पतोहिया के पाई के कलवत तो जैसा भुलाई गई बाटे हो। आय, ये बड़की मम्मी, हम तोहारी पोता होई पोता। अबहिन बात करे के ढंग नाई है, दुल्हा बनी है, मेहरारू ले आ बाटे। पोता नाई हो, बेटवा हुआ, बड़े आबा। ए हाँ, बड़की मम्मी, माँ ललका काकी, हम तोहार बेटवा होई, लेकिन जेकर पोता होई, ओए नाई बिलगाती हैं। कहाँ बाटी? बोलावा वन्ना। अबहिन तक बियाह नाई किया रहन, त उनके नतैया नाई आ रही। तबले के नतैया, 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 नतैया कह के हमें परेशान कह के रख दिए रही। अब नतैया आई गई, तब कानी का घुसरी है, लुकानी है। अरे वन्ना बोलावा त, बोलावा, देखाई दी पतैया का। कुल त ठीक ही है। दखिनहा काकी कहाँ बाटी, ललका काकी, बड़की मम्मी? कहाँ है? आई नाई, वह देखानी नाई। हाँ बड़की अम्मा, हमार मम्मी कहाँ आई? वन्ना तो अपने पतोहिया कम से कम स्वागत करे के चाही। हाँ? निराश ही, निराश ही का? अब क्या कहा जाए तुमसे कि तोहर मम्मी निराश ही नहीं बल्कि बेहोश ही हैं। तोहरे बाप के कारण, तोहर बाप मार दिया तोहरे मम्मी का। बताइबू नहीं जीजी, वहीं भलाई बाटे। बूढ़ा आवत वहीं पट्टिया बनवाई का। हाँ, ए जीजी, बीरेंद्र के अब की तब काम तमाम कइ दिया जावा जाई। अब की उनका छुट्टी बाटे यहाँ घर से। हाँ, हमन का प्लान फेल नहीं हुआ के चाही। टेंशन ना ले ललकना, प्लान नहीं फेल होई। आवे बीरेंद्र, आई जावे, देखाई दीती बाटा वन्ना है कि हम बड़ी हन कि मैं बड़ा है। हमसे गाला बजाई नहीं का पाई है। चला, चला अब, ये बड़की जीजी, चला। जैसे जैसे कही जाती बाटे दुल्हनिया दुल्हा संगरिया, वैसे वैसे करा जावा जाए, ताकि लागे ना कि नकली बियाह हुए, असली लौके, असली एकदम। हाँ, क्या भी धोखा खाई जाए, क्या भी चाहे जे हुआ। जा जीजी, जा, परछा लिया फुलगेना का, ठीक है? हाँ बहिनी, हाँ, परछा तो लिया बे करबे, काहे नहीं परछाबे? हाँ, नहीं तो कुछ हुआ तो हमरे घर का पतुआ, हाँ, फुलगेना पतुआ, या फुलगेना खुश तो बाटी ना? या हमार बड़की मम्मी, कल्लू से बियाह कई के खुश बाटन कि नहीं तो नहीं बताई सकित, लेकिन तोहरे लोग हमें महतारी के प्यार दियत हो, ये से हम बहुत खुश बाटन, बहुत संतुष्ट बाटन। हमार बड़की मम्मी, तोहरे लोग हम्मे हमरे मम्मी से ज्यादा मोहाती हो, और हमें का चाही? बस हमें प्यार के कमी रहा, उ प्यार हमें मिलत है, और हमें का चाही? दादी, ए दादी, इतना उदास काहे लागत है? आ तोहरे माथे पर पट्टी काहे लागी बाटे दादी? काहे पट्टी लागी बाटे? इतना उजर उजर तोहर बारी है, उजर उजर पट्टी, कुछ देखात ही नहीं है दादा। हाँ दादी, का होई गा है तुम्हें? काहे पट्टी लाग बाटे? कुछ नहीं हमारी बिटिया, यही गिरी गए रहन गिरी, आ तनी भर गुरमा निकरिया है मुड़वा मा, फुट गए रही कि नाता पट्टी लागी बाटे। कौनो घबराए वाली बात ही नहीं है, डॉक्टर कहे बाटे, बस तनी की भर चोट आए है। चलो अच्छा बाटे दादी, गंभीर ही नहीं है। हाँ हाँ बिटिया, गंभीर नहीं तो। और तू ढेर बने ना अपने आप के, हम नहीं मारी मारी निकाल लेबे तोहार कुल गमी के नाते लाठी लेके आ बाटेन, जान जायो। कितनी प्यारी लागत है फुलगेना नहीं सासू अम्मा, इतनी क्यूट लागत, इतनी क्यूट लागत है कि का बता। हाँ भतारी काटो, क्या कूटे है, क्या वका कूटे है? अरे कूट मतलब क्यूट सासू अम्मा, तू नहीं समझ पावत ही कि नाते ऐसा बोले हैं। बोलने को तो आता नहीं कुछ, बोलने चली हैं। देखो स्वागत में, अरे चावल से भरा लोटा, ये रस्म निभा रही हैं, आरती का थाल लेके जाके आरती उतार रही हैं। ऐसा लगता है वो खास थी, हम बदमाश। ये दीदी, दीदी, ये सरासर दुइ अखिया आई, सरासर दुइ अखिया आई। पिल्लवा का बियाह कराई है, देखती हो कितने धूमधाम से जेवर गहना दई का है। आ हमन का दादा, एक ठो फूटी कौड़ी जा दई दिया, त हमरे धन्य होइ जाई। हमन का खाना खाब त दुश्वारी करबे कि यहीं कुल घरा भर लपटी आई का है। आ देखा ही है, पैसा देख त दूर की बात है, गहना वहना दिए का है। एक ठो लत्ता ना बुढ़िया दिया ही, फटा पुरानी हम्मे। दो अखिया ही कर रही है बुढ़िया, दो अखिया ही। ऐसा लगता है ये बुढ़ी अयोध्या सब लेकर जाएगी, पतोहियन के छांट देगी, आओ देखो गैरवन के बांट देगी, वही वाली है ना रे छोटी। अरे दीदी सही कहत है, हमके छांट दिया, दूसरे के बांट दिया, उहे वाली बात है। ये बूढ़ा टूढ़ा गिरी रही, फूबन फूट गया निका, थुथुन फूट गए, लेकिन अक्कल नाई यहाँ ठिकाने पे। मुड़वा फूट गया बाटे, याददाश्त चली जाती है बुढ़िया, तब नीक ही रहत कम से कम बिरेंदर के जैसा है। हाँ, जैसे उनके याददाश्त चला गया बाटे, पहचाने से हमन के इनकार करते हैं। कान कहाँ है जल्ला दऊ, अब नाई आके देखत हैं कि कलवा बियाह कैली से बियाह। यही मेरा मन कह रहा है कि बुढ़ी के हाथ में जो डंडा है वही छीन लूं और इतना मारूं, इतना मारूं कि अकल के साथ साथ ये सब भी घास चरने चले जाएं। थोड़े टाइम रुको, बस कुछ समय की बात है, रुक जाओ। उसके बाद मैं बता रही हूँ तुम सबको कि मैं किस खेत की मूली हूँ। तुम लोग मुझे मामूली समझ के बैठे हो, नहीं, मैं पढ़ाई भी बहुत ज़्यादा की हूँ और दूसरों की कुटाई भी बहुत ज़्यादा की हूँ। तुम लोगों को ना शादी कराए हो अभी नाबालिग लड़कों की, पुलिस बुलाऊंगी पुलिस, और तुम सबको जेल में डला के चक्की नहीं पिसवाई तो मैं भी बड़की नहीं। और हाँ, जब तुम लोग जेल में चले जाओगे तो इस घर पे राजपाट, शान शौकत सब मेरा होगा, मेरा बोले तो बड़की का। खाली तोरे नहीं रे दीदी, हमारा हो। हाँ हाँ वही रे छोटी, तेरा भी और मेरा भी। जब ये सब पत्थर तोड़ने जेल में जाएंगे तो राजो पाट हमारा ही तो रहेगा, हम दोनों बहनों का तो ही रहेगा। जितना प्रॉपर्टी है इनकी, सब हमारी हो जाएगी, हमारी। चली चली, ख्याली पुलाव ना पकाओ, करी पहले काम ही करे, फिर दाम जोड़े जाने। दादी, मुड़वा पिरात तो नाई है, तोहार मुँह बनाई है। पिरात ही बाटा है, पिरात ही बाटा है, नटुल्लाओ, गुठुल्लाओ, पिरात ही बाटा है। देखा ये नटुल्ला ऐसी हई, कस पूछत है, जैसा लागत है, सही में घर का पतोह बनी गया बाटी। दबाई दे, दबाई दे, जान मुड़वा फूटा बाटा बुढ़िया का, वह दबाई दे, कम से कम बुढ़िया के अकिलिया तो आई ठिकाने पे। ई बुढ़िया भतारी काटी कुल करावती है, जितना घर में कांड होती है, कुल प्रसाद के जड़िया यह बुढ़िया बाटी। अयोध्या नहीं जाती, अयोध्या चली जाए, तब हमन का सुख शांति मिलाई तदई। ए बड़की मम्मी, गीतिया गाओ, घर में स्वागत है तुम्हारा दुल्हन मेरे घर में, खुशियाँ फैलाओ तुम मेरे आंगन भर में, आओ आओ ये दुल्हन स्वागत है तुम्हारा मेरे घर में। नहीं बड़की मम्मी, हमें गीत उत नहीं पसंद बाटे। हे बड़की मम्मी, का करे के बाटे, जल्दी से हमसे कराई लिया, ओके बाद हम ई लहंगवा निकाल दी। बड़ा भारी बाटे बड़की मम्मी, बड़ा भारी बाटे। ललका काकी का बताई, ई लहंगा वहंगा इतना बड़का बाटे, पकड़े के परा बाटे। हाँ, तनिका हम एमा कंफर्टेबल है नहीं। कौनो बात नहीं, कौनो। तू जैसा रहे चाहती हमरे घर में वैसा रह सकती हो। तोहार बियाह भा बाटे, लेकिन एके मतलब ई ना है तू साड़ी लपेट के घुमाओ। जवन पहिने के जींस टॉप, तवन पहिनो तू। हाँ, हाँ, इनके बाद तेरा ही तो राजपाट है, कर जो करना है, तू इस घर की पतोह नहीं, मालकिन है, मालकिन। यही मन कह रहा है तीनों का मुंडी कुचल दूँ, कुचल, वो भी अपने पैर से। ए बड़की मम्मी, कहाँ है हमार मम्मी? देखा, ये सबसे ज्यादा खुश तो अन्ना हो चाहे पतोहिया का आवे पे। मन ही नहीं बिलगाती है, तो कैसे हम काम करब दादा? कवन काम करब? जितना कही जाती बाटे, वतने भर किया कलू। नहीं पीट देबै, पीट हम तुहे जानी जाए आओ। हाँ, नहीं तो मम्मी, मम्मी, मम्मी बटे, हम तोहर मम्मी नहीं होई, ललका काकी तोहर मम्मी नहीं होई, दादी नहीं तोहरे लिए कुछ होई। अरे मम्मी कहूँ अबे करिहे, अबे अइबा करिहे। अरे तो एमा फटिया वाली कौन बात है हमार मम्मी, हमार बड़की मम्मी, ऐसा मैं कहाँ बाटे हुआ, मैं क्या कर लूँ? अरे वो नहीं, वो नहीं हो, गाँव गाँव नहीं बात। जा हो ललका ना, तू समझियो नहीं, अपने बापे का बात में करत है, बिरेंदर का पूछत है, मैं कई। का बताई हमार बेटा, तुहे बताई नहीं सकित कि तोहार बाप मारी के हमार मूड़ फोड़ दिया है। या हमार लाल, तोहरे बाप ना काव से काव कांडवा कइ दिया है। हम तुम्हें बताई नहीं सकी, तोहरे माई के मार के बेहोश कइ दिहे, ऊपर से हम्मे मारे हैं। यह जरा कहती बाटा कि उन्हें अपने घर से बेदखल कइ दी, बेदखली। रुकी जाए, रुकी जाए कुछ टाइम, ओके बाद उन्हें ना धक्का मार के घर से निकाले आन, त हमहूँ उनका माई नहीं, जैसे हम्मे मारे हैं ना, उन्हें हम बताइब कि एक ठो माई काव कइ सकती हैं। अगर पैदा करे हैं ना, तो छाँटव सकती हैं। आवइ दियो, आवइ दियो मुनीराम का, तो उन्हें बताई थी बाटा कंतुतुरु का कि उनके नाते उनका बेटा हम्मे मारी। अगर वहाँ समझाए बुझाए होते, पहिले से ठिकाने पे लाए होते अक्किलिया ना, तब आज हम्मे मरतइ नाई। ये दादी, का मनमनाती बाटी दादा, मंत्र पढ़त या मंत्र, हाँ? तंत्र विद्या सीख लिया आई दादी। नाही, नाही, हम तो खाली इतने कही थी पतोहिया का कि आरती उतारे आरती। या फुलगेना बिटिया, चला, चला तुम्हें अपन हम घर देखाई। अरे दादी, गैर नाई होई, गंवई बिटिया होई तोहरे घर, हम्मा कुल मालूम है तोहरे घर के बारे में, चप्पा चप्पा मालूम बाट। हाँ तो बिटिया, आज से ही घर तोहार हुए। हाँ, केहू के दम नहीं बाटे इतना कि तुम्हें रोक सकत यहाँ घरा में। मारे उन्हें लाठी से, दिन दहाड़े तो हम छूट दी थे, मारे लाठी से वही लागे भूबुन उबुन के संगरी दतवा टूटी जाई। हाँ, नहीं तो। हाँ बुढ़ी, हाँ, तू हमें तो सुना रही है, तुझे पता था कि हम तेरे पीछे आ रहे हैं, तू हमें ही सुना रही है। का बात करत है रे दीदी, बुढ़िया के मालूम रहा कि हमरे पीछे आइत है। अरे बाप रे बाप, एतना कुल अबहिन तक बुढ़िया बोलिस, या कुल हम्मे सुनावे खटी दादा, हम तो भापी ना पायन।